अरे बनवारी भैया, ई तू का करत है? अरे बापा रे बापा, दैया रे दैया, अरे बनवारी बेटवा, तू बर्तन मांजे जुटा है। अब कहाँ गई बड़की भौजी? अरे बड़की भौजी जहाँ गई तहाँ गबे करी। पहिले ई बतावा, तोहरे सब कवन गैंग बटोर के लेके आए हैं? अरे बनवारी बेटवा, हमरे सब आए रहन तुहका बलावे। चला फगुआ उगुआ गावा जाए गौवा भरे में। जैसे हर साल ये गौवा भरे में ढोल मजीरा लइके गावा बजावा जात है, वैसे चला फगुआ गावा जाए। का भाव की नाय गवैया है, का फगुइया? अरे बनवारी यार, ई तू का कराही वराही मांजे बैठा है? इहे करबा तू अब, होई का तोहार कल्याण जान लिया। अरे सुखिया यार, मांज दिया थई बर्तन वर्तन। अब बर्तन मांजे में कवन बड़ी मेहनत बे, हाँ नाही तो। अरे यार, आज तोहरे बड़की भौजी का तबीयत ना ठीक रही ना, तो हम कहन लावा बर्तन वर्तन मांज दिया अपन, वो तिनची आराम कर लिए हैं। अच्छा बीमार है तब भाई, तब राजू। अच्छा बनवारी भैया, एक बात ही पूछी, कहो ई बड़की भौजी रोजे बीमार रहत हिन का? रोजे मन का कुछ ना कुछ भवई रहत है। बीमार तो बड़की भौजी रोजे रहत हिन, लेकिन आज होली है। अब्बे होली में देखे कवन कवन फरदंगा मारी है बड़की भौजी। आज तो कहत है मन का रंगई ना मिले हमारी जान। कहत है सुखवा चुप्पई रहे, चुप्पई रहे, काम बताई दिया थई। आवे दिया अपने बड़की भौजी का, अब्बे मनही तोहार खबर लेइहैं। अरे बनवारी बेटवा, तोहार तो बड़े दूर दूर ले नाव बाटे। जौनिन मार सुना तौनिन मार, बनवारी पांड़े ऐसा है, बनवारी पांड़े वैसा है। आ तवन आज तोहरे महारे पावत है तो देखत है हो। अरे यार, तोहरे सब हमार बतिये ना समझत हा। कहत रहन ना कि आज हमारे मटकी की तबीयत तिनची रही डावन, आज ओकर तबीयत होइ गई रही खराब, तो हम कहन लावा बर्तन वर्तन हमहिन मांज के धई दी। अरे यार, बर्तन मांजे में कवन खिसियाई? अब बर्तन मांजे में का पहाड़ा पढ़े के बाटे का? ना कौनो दिक्कत, ना कौनो टिटिम्मा, एक दाएं यहर घसरा, एक दाएं वहर घसरा, फिर धोए के धई दिया, बस काम छुट्टी होइगा। आ कवन कही जिंदगी अब ये बर्तन वही मांजे के बाए। आज एक बात त बाटे, एक दाएं यहरी घसरी, एक दाएं वहरी घसरी, बस धोए के फटाफट धई दी कोली। अरे पुताई यार, तू जानते ना है, हमारे बनवारी भैया रोज बर्तन मांजत है। हाँ, अपने मेहरारू को बहुत मानत है, उनका कौनो काम करे ना देते। अरे का खाली है बर्तन वही मांजत है, खाना वाना ये नहीं बनावत है, झाड़ू पोछा सब ये नहीं बनवारिन भैया करत है। अरे मोरे बापा रे बापा, रामाई रे रामाई, सही में हो सुखा भैया? और का पुताई भैया, कोली काम बनवारी भैया कइ लिया थे। अरे बनवारी यार, तब तू शाहजहां से बड़ा होई गवा है, माने अपने मेहरारू के तू कुछो भी कह सकत है। बर्तन भड़वा मांज दिया, झाड़ू पोछा लगाई दिया, खाना बनाई दिया, मेहरारू के लुगा लहंगा छांट दिया, तब तो जान लिया भले न बा यार तोहार। लेकिन भैया हमसे तो ई कुल ना होए ई सब काम, हमार तो एक्के दिन में हालत खराब होइ जाए। अरे पुताई भैया, अबहीं तू काव जाना, अबहीं तो तहार नवा नवा बियाह भवा बाय। अबहीं तो तहार दुल्हनिया बढ़िया खुश रहत है, मन आगे अपन जवन मांगत है तवन बनाए बनाए खवावत है, कुली काम अकेले करत है। अरे जब तहार दुल्हनिया धीरे धीरे पुरान होए लागे तब वही लागे तोहार कुल निखारी ले कुली मजा। अरे तो का सुखे भैया, तू ना बियाहवा करबा का? तू डराई गया? अरे पुताई भैया, भाड़ मा गवा बियाह सिया, हाँ, नाही तो। अब बनवारी भैया के देख के हमार तो दिमाग वैसे खराब होइ जात है। हाँ, नाही तो क्या पड़े बियाह के चक्कर में। अबहीं जान लिया, भाले बा, कुछ काम नाहीं करे के पड़े, तो खाली खाए खाए के रहत है, खाई थी और घूमी थी खूब बढ़िया आराम से। और कहूँ बियाह हुआ कइ लिया तो हमारा यह दशा होइ जाए बनवारी भैया की नाई। खन बर्तन मांजा, खन झाड़ू पोछा लगावा, खन खाना बनावा, कपड़ा लत्ता धोवा, जदहरा देखा, बस यह रह जाए जिंदगी में, और का उपाय। ऐसे भले भैया बियाहवा ना कराए, अकेले रहे बढ़िया मस्त, बढ़िया खूब खाए पिए, घूमे टहरे, ऐश करे, मजा करे। अब यह कुल देख सुन के हमार बियाहवा ना करे के मन कहत हो पुताई भैया। हाँ सुखे यार, तू सही कहत है, अब बियाहे सियाहे के चक्कर में ना पड़े तू। अब अपने भैया के देखता है, यहाँ बर्तन वर्तन मांजे के पड़ता बा इनका, ऐसे तू करे के पड़े। अब देखत ना यहाँ शाहजहां जवन रहे, वो अपने मेहरारू के ताज महल बनवाए दे रहे। अब यही बेचारू कुछ ना कर पाए तो कहीं लावा बर्तन में घसा दी। अरे नाही यार, यस कौनो बात ही नहीं ना। अब एक दिन मांज दिहन त मांज दिहन, का होई गवा? अब का रे सुखवा, तो एक दाई फोन करके बताए नहीं पाए है कि हमारे घर आवत है। बताए दे होते तो हम ई जवन बर्तन भरा बाबा हाली हाली मांज वांज के बाहरी कर दे होते, छुट्टी पाए जाते। अब महारे पर जवन बा दुकान फैला के बैठा है यहीं। का रे सुखवा, तो हमारी इज्जतिया लेके छोड़बी का? वैसे ना छोड़बी का? जा बनवारी भैया, अब तोहरे घरे आवक त हमका आर्डर लिए के पड़े। अब वैसे भी का भवा, ये सब तो हमार दोस्त ही हुए, कौनो दिक्कत नहीं ना। अब देख लिहिन त देख लिहिन, जान लिहिन त जान लिहिन, का करिहे जाने के। अरे हम कहित कवन मार तोहार अर्जेंट काम रहा, चला आया फट से बिना कुछ पूछे बताए। अरे बनवारी भैया, हम भांगी के चक्कर में आए है, भांगी के, भांग घोटाती बा, चलबा ना का? हे बनवारी भैया, ई बर्तन वर्तन सड़खा मड़खा अपन जवन बाय धरा अंदर, अब चला हमारे सबके साथ भांग पिए के होता, भांग घोटात बा बाहरी। चला बढ़िया सब जने मिलके भांग वांग पिया जाए, अपन होली होली खूब तकड़े मनावा जाए। तुहूँ का जानी का बर्तन भड़वा लइके बैठा है। हटावा एका सड़का मड़का, लइ जा घरे में धरा, लइ जा धरा एका घरे। अब होली खेल के आया तो वही लागे मांजे आया अपन। हाँ, कवन कही रोजे होली मनावा जात बाए। साल भर में तो एक दिन होली आवत है, तुहूँ लइके बैठा है बर्तन मांजे। ना चलबा का हो बनवारी भैया? नहीं तो हमरे सब जाई, मांज लिया तू अपन बर्तन वर्तन। अरे अरे, नाही यार, अबहीं ना जाए, रुक जा। बस कुल मांज ले, इहे एक थरिया बचा बा, इहे मांज ली बस। बस इहे एक थरिया और बचा बा, इहे बाहर करके तिनची घासा दे दी, बस छुट्टी। अरे बनवारी यार, हम तो कहत हई चलते ना है, तब कहूँ बड़की भौजी आ जइहैं, तब अबहीं अटकी जाबा तू। अब अगर भैया अटकी जाबा तो हमार दुआ सना लगाया, हाँ, कि नहीं सुखिया भैया तैं अटकी गए। अरे सुखिया यार, बर्तनवा मांजे दिया हाली हाली, नहीं तो अब कहूँ मटकी निखर जाए तो होइ जाए हंगामा, लगाए चार गाँव ले गोहारी। अरे बनवारी बेटवा, तुहूँ गजब डरात है, उहो अपने मेहरारू से। हे भैया हे, हम तो कहत हई, ई बर्तन भड़वा हटौते फेंका बहरी, चलते बढ़िया भांग वांग पिया जाए, पी के मस्त हुआ जाए, होली वोली खूब जम के खेला जाए। हाँ, नाहीं तो तुहूँ जौन झंझट में बाझा है, बर्तन मांजे जुटा है। अरे बनवारी यार, हम तो कहत हई चला होलिया खेली आवा जाए भांग वांग पी के। अब जब घरे पहुँचबा तो तोहरे मेहरारू चाहे जवन तुका बोलिहैं, तुका कोनो फर्क ही ना पड़े। अरे यार पुताऊ यार, तू तो जवन जवन दिमाग लगावत हा कि हम बचवैया हुआ इतना बचब। जा हो बनवारी भैया, तुहूँ बड़की भौजी से का जानी का इतना डरात है, जैसे लागत बा तुहका दाग दइहैं बंदूक लइके। अब ऐसे कैसे भौजी तोहर भतारा उतारी लेइहैं, हाँ? अरे सुखवा यार, ते जानते ना है, अब हमका तो यही घर ही में रहे के बा जिंदगी अब है। ये सब आए ना कि एक दुइ दिन के बाद या निखार लिया कौनो खान। अरे सुखिया भैया, अबहीं तू का जाना, हमार मटकी बा बहुत डेंजरस ही। हमें बहुत बच के रहे पड़त है अपने मटकी से। अरे बड़का भैया, हम तो कही थे ऐसे दबा रहबा अपने मेहरारू से, तुमका और दबाए रहे ऐसे। हाँ यार, वह तो हमहू कहत हई। जा हो बनवारी भैया, हमार बड़की भौजी इतना नीक हईन, इतना बढ़िया बर्ताव बाय मन के, तब तू कहत है भौजी ऐसा हईन वैसा हईन। वैसे एक बात तो कहा बा, बहुत गुस्सा होइ जाए तो भलुक कुछ बोल दिए उल्टा सीधा, नाहीं तो बहुत दिल के साफ हईन हमार बड़की भौजी, बहुत नीक हैं। लेकिन ए बनवारी भैया, हम तो एक बात जरूर कहब, तुसे बतावत हई बनवारी भैया, हमारे बड़की भौजी के मेहरारू ना, जब तू पूरा गउँवा भरे में टार्च और हाथ बाती लइके हेर डरबा, तब तू हमारे भौजी ऐसा कौनो मेहरारू पउबा ना। कहा तो तुमका यही लागे लिख के दई दी। का रे सुखवा, का होई गवा तही का? अबहीं तो तै दूसरी मेर बतलात रहे, अब अबहीं पलट गया। कैसा बात यह है? अबहीं तो तोहार दिमागवा तुरंते बदल गवा, दूसरी दिमाग के चले लग गया। अरे भैया, भैया, चुप रहा, चुप रहा, भौजी खड़ी है पछवा। कहो तो अबहीं बर्तन वही नहीं माजी भाया, 4 घंटा से आए हैं, आई है बर्तन माजे, अबहीं घसरते यहाँ। लिया, आइ गयो तो मटकाओ। कहत हई हमार खोपड़ी ना सनकाया का, हम बताई दियत हई, हमार दिमाग खराब ना करे तई। नहीं तो अब उठाओ मुंगरवा और गांजे लागब एक बारी ऐसे, एका हम बताई दियत हई। ओहो, बड़ी गुस्सा लागत बा तोहरे बर्तनवा मांजे में, खाए में नाहीं गुस्सा लागत तोहरे। कहत हई मटकी हियाँ बकवास ना करे खड़ी हुई के, एका हम बताई दियत हई। नहीं तो अब बर्तन वर्तन उठाए के दिया फेंक की कुली। हाँ, ज्यादा खोपड़ी खराब करबू हमार तो। अरे बड़की भौजी नमस्ते, हैप्पी होली। अरे भौजी हमारे तरफ से नमस्ते, हैप्पी होली। नमस्ते भैया नमस्ते, हैप्पी होली, हैप्पी होली। हे बड़की भौजी, ई बनवारी भैया हमारे सब आए हैं यहाँ आना है। हाँ, हमारे सबका काम बा बहुत जरूरी। अरे भैया, तो यह बताई दिया कवन काम बा, कवन जरूरी काम बा तोहरे भैया का? अरे हमारे मैया, तो भौजी का जब फंसाई, लावा कौनो न कौनो तरीका निकाली। अरे बड़की भौजी, जवन बा मीटिंग हुआ बा मीटिंग, तब वही ता बड़का भैया के बुलावे आए रहना। हे भैया, चला भैया, हुआँ बहुत देर हुआ बा, सब बैठा है कब से, बहुत लेट हुआ बा। अरे भैया, मीटिंगिया पहुँचब ज्यादा जरूरी बाटे, ई बर्तनवा तो संझवा के मांज सकत है हुआँ से आए के बाद ही। हमारे तो ना समझे में आवत बा, मीटिंग में इनका कवन जरूरत पड़ गया? ये कवन मीटिंग संभाली लई है? अरे भौजी, बहुत इम्पोर्टेंट काम बा, बहुत इम्पोर्टेंट बाटे, यही का हमरे सब तो बुलावे है इनका तीन तीन जने। अरे भगवान महाराज, हम कहित कौने बैठक में इनका जरूरत पड़ी गवा, कौन प्रधानमंत्री होई गवा है, कौन बड़का मंत्री होई गवा है, कौन बड़का नेता होई गवा है? अरे बड़की भौजी, नेता का बात ही ना है ना, नेता मंत्री के। अरे बड़का भैया के बहुत जरूरत बा हुआँ। अरे हम जानत है कितनी बड़ी मीटिंग बा तोहरे सबका, जानत है कितना जरूरत बा इनका। तोहरे सबका मीटिंग में जाए के हुआ तो जा, ये ना जाई है। ये जहाँ गोड़ बढ़ाए दीहिन हियाँ से, इनका हम गोड़ दियब तूरी, हाँ, यह जान लई है। मीटिंग सीटिंग इनका गवा भाड़ा में। बड़ा आए मीटिंग सीटिंग वाले। कहत है दुआरी पर से एक गोड़ निखार दिया तो इनका हम बताई, वही लागे गोड़वा ना उखाड़ दी ना, तो हमारा नाम मोटका जीजी ना है। हाँ, अबहीं का समझे हैं हमका? अरे भौजी, काहे इतना गुस्सा आती है? अरे बड़की भौजी, कौनो मीटिंग सीटिंग ना आई ना, इन्हन तो झूठे मजाक करते रहे। तू तो जानती नहीं है, आज हैप्पी होली आटे, तो यही होली खुशी में हमरे सब जात ही भांग पिए, भांग। तो यही ते बलावै आए रहेन। हाँ बनवारी भैया, जल्दी से चला, नहीं तो अब भंगिया बटत होए हुआँ, बटि जाए तो मिलबो ना करे। का कहा, भांग पियावे ले जाता है? बहुत बढ़िया करे, बहुत बढ़िया करे जवन बताई दिया। अब तो हम इनका बिल्कुल नहीं न जाए दिए अपने घरे से। खाली एक कदम ये आगे बढ़ाई दिए तो अब हम इनके बताई, इनके हजामत ना बिगाड़ी दी ना, तो ये जानिहैं। अब भंगिया पिए के तो बतिये छोड़ दिए, जब भंगिया सूंघ लेइहैं ना, तब इनके हम भद्दरा उतारी लिए भाई। बड़ा आए भांग पिए वाले, मारा मुँह फाटी जाए इनके। या सुखे भैया, पुतई भैया, तोहरे सबका भांग जो पिए के हुआ तो जा पिया, यही ना जइहैं। इनके चक्कर में ना रह जाए तोहरे सब। चल भाई, वह गोझिया गुलगुला पकौड़ी बनाओ, खाए के हुआ तो खाइहैं, नहीं तो घरे में बैठा रहिहैं मुँह लपेट के। भांग धतूरा नहीं खाए के बा इनका। अरे भौजी, खाली एक दिन के तो बात बा, पिए दिया, का भवा? कैसे एक दिन के बात बा? चाहे एक दिन हुआ, चाहे चार दिन हुआ। अब ज्यादा तोहरे से तीन पाँच करत जाबा, तोहरे सबका खदियारे लागब एक बारी ऐसे, हाँ। अरे नाही हो भौजी, ऐसा ना कहा, अब आज तो छोड़ दिया होली के दिन। कहा था कल्लन सब जने भागिन जाया हमरे घर से, का हम बता दिया था ना, तो अब ई है सटवा उठाओ ना, गांजे लागब एक बारी तीनों जने का। अब हम तोहरे सबके भांग के नशा उतार दिए यही लागे बिना पिए। अरे पुतई यार, हियाँ से भागिन जान लिया, फायदा बा अपने सबके। नाहीं तो कहूँ बड़की भौजी गुस्साए गई तो खदियारी लइहैं अपने सबका कुकुरवन की नाईं। अब भैया तोहरे सब तो जवन बा भागी लिया बा, हम तो डंडा गोजी ले आई, हम तो भागी न पउबे। हमहिन ज्यादा खाए के पाउब, तो भलाई यही बा कि जल्दी से हियाँ से निकल लिया जाए, 9 2 11 हो जावा जाए। जाता तोहरे सबके उठाई सटवा खदियारी। अरे नाही नाही भौजी, नाही, जात हई। अरे नाही नाही भौजी, जात हई, जात हई।